हमरे तो बहुत फोन आवत है, बिजनेसमैन होइ रहेन। और का? ई तो वह हरामी के यार फोन आइ गया है, जीके पैसा उधार ले रहन, उठाइब नहीं फोन, बाजइ दो। उठाए ले ना तो यूं कही कि पैसा उधार ले लेन, देवैया नहीं है ना। हेलो। हाँ भैया। अरे, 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 का होइ गवा अजीत भैया, काहे इतना खांस रहे हो? अरे भैया, बुखार आइ गा रहा, खांसी आइ गई भैया, तो तबीयत थोड़ा नहीं सही है हमारी। तबीयत नहीं सही है? हाँ। अरे मैडम, थोड़ा ये जो टैबलेट इधर रखी है, यह अभी लेना है? अच्छा, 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 ठीक है, बे खा लेगा। हॉस्पिटल में हो का भैया? हाँ भैया, हम हॉस्पिटल में भर्ती हैं, बहुत तेज बुखार आ गया, तो रात को उठाए गए रहन। अरे, तो हमका यार पतो नहीं चला, कब गए हो? अरे, कल्हेन शाम के यहाँ आए हैं। तो ज्यादा तबीयत खराब है का? अरे भैया, बहुत तबीयत हमार खराब होइ गया। हम पैसा तुम्हार जो है देवइये रहन, तुम्हार पैसा हम जोड़ जोड़ रखे रहन कि पैसा भैया के यार वापस कइ देबे। भैया, अब का बताए, ऐस मुसीबत फाट पड़ी हमरे ऊपर, बुखार आ गया तो हम यहाँ लखनऊ में भैया भर्ती हैं। हाँ। यार, हम सोचे रहन पैसा तुम कहे रहो दे देबे परसों 20,000 रुपया, तो हम कह रहन हमरो काम पड़ि गवा जरूरी, तो मिल जइती रुपया तो ज्यादा ठीक रहा है। हाँ भैया, हम पड़ गयो। हाँ भैया, हम पैसे दे खातिर तुम्हारा पैसा जोड़े रहन, अब का बता भैया, आइ गा बुखार तो हियाँ आइ गए हैं। हाँ, हाँ। कौन हॉस्पिटल में हो लखनऊ में यहाँ? अरे भैया, यहाँ कोनो आए हॉस्पिटल, हियाँ फान हम रात का आए रहन, ध्यान नहीं दे हैं। अच्छा, तो बता दे, तो मुलाकातो होइ जात तुमसे यार, हॉस्पिटल में यहाँ चले आते हमहू। अरे भैया, तुम कहाँ यहाँ मुलाकात करे, यहो लखनऊ में भटकी हो, और हम हुआँ घरे आ जीबे तब मुलाकात होई। बहुत भैया बीमार होइ गए रहन, खांसी बहुत आओ। अरे नाही यार, मुलाकात कर जइते नहीं, और कम से कम कुछ पैसा कौड़ी की जरूरत हो तो और पैसा हमसे ले लेते हो। हाँ भैया, पैसा की जरूरत तो है। अब बुखार आइ गा रहा तो बताओ तो, हम फोन पे स्कैनर भेज रहे हैं, ऊपर भेज दो भैया, ठीक? अरे नाही, हम आए खुदे यार, हाथों हाथ पैसा दे देबे, और किलो 2 किलो सेब ले अइबे, अनार को जूस ले अइबे यार। अरे भैया, तुम हियाँ आइहो तो परेशान हो जिहो, सेब वेब रहा दो लाग, तुम फोन पे हमरे भेज दो, ठीक? अरे नाही, तुम अस्पताल का पता बताओ यार, ऐसी बात थोड़ो है यार, तुम पैसा उधार लेवे का मतलब ये थोड़ो कि हम तुमसे यार मुलाकात ना करी। यह बात भैया तुम पड़ गयो तो यार मुलाकात तो करनी पड़ी है तुमसे यार अब। अरे भैया, यह बात तुम सही कहो, बुखार होए का। मैडम कह रहे नहीं, थोड़ा आराम से नहीं इंजेक्शन लगाओ, बहुत दर्द हो रहा। आई रे, बड़ी तेज मैडम इंजेक्शन लगाए दे। नहीं तो अस्पताल का नाम देखो, मालूम करो, हम चले मुलाकात कर दिए, पैसा तुमका जो है 5-10 हजार रुपया और दे दी यार। अरे भैया, तुम हियाँ कहाँ आई हो? अस्पताल हम कही तो मोबाइल पे हमरे भेज दो। और इधर देखो, तरा ऊपरी इंजेक्शन लाग रहे हैं भैया, तबीयत सही नहीं है हमारी। तबीयत सही नहीं, लग तो नहीं रही हमहू के यहाँ तबीयत तुम्हारी सही। बुखार हो रहा है तो बता दें कि प्लेटें तुम्हारी कम हो गई, तो इंजेक्शन सुबह से तीन लाग चुके हैं। तीन इंजेक्शन लाग गए? हाँ भैया, अबे कहीं फिर लागी है। ग्लूकोज हमरे चढ़ी रहा है भैया, बेहोश होइ गए रहन हम। बेहोश हो गए रहो? और नहीं भैया, का बताई, बुखारो ऐसे चल रहा है। हाँ यार, चारों तरफ बीमारी तो बहुत फैली है यार। और नहीं भैया, ये हम तो गिर गए ना, तुम्हारा पैसा, सारा पैसा एक एक दे दी भैया। तुम बहुत ईमानदार आदमी हो यार, तुम पैसा दे देते हो, हम जाने थे। हाँ भैया, इधर मैडम फिर आइ गए, इंजेक्शन लगा, रुको अबे बात करें। हाँ मैडम, इधर हाथ हम लगा दो, पाँव में बहुत दर्द कर रहा है, लगाओ, लगाओ। लियो पैसा लियो, हम आ गए तुम्हारे हॉस्पिटल मुलाकात करें। तुम यार बहुत का बताए, बेशरम आदमी हो, पीछा तुम ना छोड़े हो हमार। तुम अतने मक्कार आदमी हो, यू कौन हॉस्पिटल आए? ये लखनऊ आए? अरे भैया, तुमसे पीछा छुड़ावे खातिर बताओ, बता रहा ना, हम कहें तुम्हारा पैसा दे देबे, लेकिन तुम अतने बेशरम हो गए हो कि हमारा तुम पीछा ना छोड़े हो। तू कतने मक्कार आदमी है यार, बता, पैसा देहेन, तू ऊपर से झूठ बोल रहे, बीमारी बहाना दे रहे। बीमारी बहाना। तू लखनऊ में तू भर्ती है। अरे झूठ बोले के पड़े थे, जब उधार पैसा लेते हैं, जब रात दिन तुम फोन कर रहे हो तरा ऊपर ही, जब पैसा है नहीं तो तुमका का बताए? नहीं तो तुम पैसा काहे खातिर ले रहो हैं? तुम कह रहे हो जरूरत है, जरूरत कह रहे हो कि एक महीना बाद हम पैसा दे देबे, 2 महीना होइ गए, घर के चक्कर लगावे लगावत हमरे चप्पल घिस गए। तू कतना झूठा मक्कार, तोरे चक्कर में भी दूसरे के यहाँ कोई ना दे है पैसा उधार, हैं? हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ। पैसा जो है, ये फोन कौन है? देखी। अरे, देखी इधर लाओ। फोन रहा दो। अरे देखी तो इधर। ओफो, ये कत्ते के होई फोन? ये 40,000 के लाए रहन। 40,000? हाँ, और तुमसे पैसा का ले रहन, तो मोबाइल ही लाए रहन। अब मोबाइल अब हमरे पास, अब जब पैसा देहो तब मोबाइल लेहो, ठीक हो? ना देहो तो जब्त होइ गो अब तुम्हारा मोबाइल। समझो, 20,000 रुपया हमरे है ही नहीं है, कम से कम 18-20 हजार रुपया बिकिन जाए। यू ना कहो भैया, मोबाइल दे दो, तुम्हारा पैसा दे देब, का पैसा तुम्हारा ले लेब, तुम हमारा पुरान दोस्त आओ यार। तुम दोस्त इतने अच्छे हो, इतना मक्कारी बतलाए रहे हो फोन पर, हम देख लेन। अब तुम जो बेटा बैठो, अब दोबारा एक पैसे कौड़ी ना मांग ले हमसे। नहीं देहा मोबाइल। अब मोबाइल तुम्हारा गवा। यह कतना बतावत कि कहाँ हो, तो कतनो झूठ बोले, लेकिन यो हमरे घर तक आएगा। हो, ले जाए दो सारे के मोबाइल, हमार मोबाइल बहुत ज्यादा, 6000 कोई, और इनके 20,000 रुपया उधार हम ले रहे हैं। जाए दो, अब हम नवा मोबाइल ले आई थे इनके पैसे से।